The subscriber is currently हमरे भौजी भोसड़ी वाले इतना फोन कइ परेशान करत है। अगर एक्को दिन मिल जाबा ना, दोनों से काट नहीं आउब हम। आज के बाद फोन करिहा जिन, बताइत है। ना तो यही इतना कटान काटब ना, तू सब कबहूँ दोबारा फोन न करबा। एकर नाम हो भगई। ई कान के बहिर हो, लेकिन कभी भी अपने आप के बहिरा नहीं समझे। बाबुआ देखा, पता नहीं कहाँ भेज देते न हमेशा। रात होइ गया हो इतना, एक तो अन्हियार पूरा हो गया, कतो बल्फो वल्फो ना जलत है, थोड़ा बहुत लौकी जाए। इनहू ने पता नहीं कहाँ भेज दई हैं। ई रस्तवा में घास हो जाम हो का? एके देखा, एकर नाम हो गजोधर। आँखी के आन्हर हो, लेकिन कभी भी आन्हर अपने आप के समझत ना। ए बच्ची, अरे, दे तो पतंगिया, मैं उड़ाई रे तनी दे। अरे पगले का, तू पतंग उतार, रात को कैसे उड़ेबे, बतावा? बक सारे, पागल है का? दे पहिले, दे कैसे भाई उड़ाई, दे पहिले। अरे बेवकूफ है का एकदम तू? सरवा बेवकूफ का, पागल हो गल है का? हमरी नाईं बुद्धि में सरऊ हेरे न पउबे। हमार बाऊ रोज हमसे कोयर बलवावत रहन जाने। गए कोरहई मछली अपन दुनू हथवा ना काट। एकर नाम हो टनटन और ई गांव के सबसे बड़ा समझदार इंसान हो। अब कहबा काहे हंसत है, ते एकर ही समझदारी के वजह से हाथ कटा हो। अब आप सब खुद कहानी में देख लें इन्हन तीनों के कारनामा। या देखा, भगई यही गड़ियो खड़ी कइ चला गा बा। पता करे नहीं कहाँ गा हो, कौनी जगह के मोबाइलियो हमार ले गया है, लेकिन सुनाबो ना करे, तबो पता कर जाते बिना मोबाइल लिए रहा। का हो? खाना ना खाबा निकाली? देखा बे, तू तो हमें बिल्कुल जिन कहू। एक हम तोहार काम कइ के सारा डांट के आए, उ सारा दोबारा फोन न करे। और तू ऊपर से हमें बहेतू कहा, तू खाना देख बजा, हमें तू बहेतू कहत हूँ। उहे खड़वे देख कहा थी, खाना खाबा? सब्जी बनाबा? हाँ? अरे सब्जी, पनीर बना, पनीर हमार तो बहुत फेवरेट पनीर हऊ। पनीर ना बना, खाली सब्जी बनाबा। ओकरे साथे पूरी बा, तब तो और मजा आए। ये भाई, पनीर पूरी खाए के और निक लागे। तू खेत भर भर चला जाबा, पैसो वैसे दे जाबा कि नहीं? पैसवे लेके जात रहे तोहार, लेकिन अरे कब दे जाबा, तुसे पैसे ना पहुँचौते। अच्छा चला संझोल दे दिम ना। सझवल ना, हमका बहन चाहिए। अच्छा ठीक है, बैठ, हम पहले से लेके आती बच्ची, बैठ। हाँ, ठीक बे। ए, इनके ना इलायची और अदरक खूंट लिया, चाय बनाई दा, पैसा लेके आवत हूँ। ठीक, ठीक, हम समझ गए, तू जा, हम समझ गए। हटिया ना सही। अरे, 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 अरे। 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 कैसे दिया अंगूरी दिखाए और धमकी आवत है। अरे, ये का करत रे? ना है वो, तू जिन बोला, तू बोलबा जिन करता। हमरे रात में आके तोहे बोल दे तो का हम काट ना हो। अब ये गिरे हम फोन धमकी आए कि अगर मिला होता ना तो काट नहीं बोटी बोटी। अब तई आइए हमका भौजी का अंगूरी दिखावत है। अरे सरवा पैसा, अरे, अरे। ए, ये का करत हा? कैसे भौजी तू हमें मारत हऊ? अरे हम कहे हा चाय बनाओ, चाय, चाय, चाय बना के लिया कहे हा। अच्छा, तू ही तो कह रहो कूटे के करना। तो आदी, आदी, जौन चाहिए हम नवाज, तो फिर, फिर जात तो ना सही है, का कह दे, चाहिए न देवाए हो तू। हाला भाई, तो अपने पैसा जा, जा, बकचोदी काने के बहिर है, जा। अरे भाई, बहिर है तो ओकर रस्सी गोड़े बांध दे। देख ले भौजी, हमें अंगूरी दिखा दिखा गरियाओ, देख ले गरियाओ ता। अब हाँ, का फिर मारब हम। गरियाओ ना, तू चुप रहा, चुप रहा, चुप रहा। तू भैया जा, जो तो देख ले सरऊ। गरियाओ जिन सरऊ, चला जा, बता देत हई तोहें, न काट नहीं आऊ हम। हे, उ गरियावत ना तोहरे, काहे तो सुनात ना कि सुनात है। अरे बहिर तू हऊ, बहिर हम थोड़ी क्यों हई? हमरे बहुत सुनात है, उ साला गाली दे गया हमका। जा, कम से कम कुछ काम धंधा कर लेता, कल तोहरे इलाज करवाए देइत। एक तो पूरा गांव वाले गरियावते रहे ना, वापस तू गरियावत हो, बहुत नेवर लगा, बतात ही, हमें गुस्सा आ गया, अगर वैसे कहत रहबू हमें, गरिया जिन बतात हई। सही में बकचोद एकदम पगलई हन। काऊ पनीर पूरी बनी बा? हाँ, चब्बा चला चापला। अब ओकरे साथे काऊ बनबा, कचौड़ी बनबा? अरे तब तो एक नंबर के। सब्जी बनाबा, पनीर पूरी ना बनाबा। हाँ, तू कब्बे से मौका थे पनीर पूरी लावा, आपस हम हाथ गोड़ धोए के खाई बैठ के। तो मार के लिया रहा ना, तो पनीर पूरी बना दे है। देख ले भौजी, फिर तू हमें गरियावत बता, जा हम तोहार खाना नहीं खाबा, जा। हम खाबे न करब। खा चाहे जिन खा, जिन खा। पागल है बकचोद। एक तो काने के बाहिर है, सुनता ना कुछ, ऊपर से नहीं, क्यों कहे कुछ और तो सुना कुछ और। गरियाई ले, गरियाई ले, जितना गरियाओ गरियाई ले, हम जात है, हम खाबे न जा। करब। भरा चाहे जिन भरा। लवंडी हमका पतंग ना उड़ावे देते हैं, बड़का पतंग वाला। हम्म? अरे हे रे, हे, हे, गजोधरा, हे रे, हे। कौन है रे? कौन है रे? अरे हे, हम भगैया है ये। भगैया कहाँ है? अरे, टनटनवा है। ए, कहाँ है रे टनटनवा? पछवा तोरे। पछवा? कैसे ते गेहुआ दहजत है? गेहूं हौ का बे? ए, पागल उगल है का? अबे इतना अन्हियार हउवे, जानत है, सरवा बलफो वलफो कतौ ना लौकत, तबई ना लौकत, कहाँ है? अरे या भाई, हे या। हाँ? दिने में कैसे तोके नाहीं देखात बाटे, अन्हियार लौकत तोके दिने में, 12 बजत है। हाँ? इतना भी अन्हियार कैसे न बदरी हो का बहू? आन्हर है शायद, कहाँ से देखाए तोरे? कहाँ, कहाँ आन्हर है? अच्छा हाँ, थोड़ा थोड़ा हो, अथुआ। कहाँ जात रहे रे तै? हम जात रहे घरे, कहाँ गू भगैया के रे? अरे यार, हमहू उही खेरत है, का कही जात है, बाबू हमरे कुछ काम बिना भेजे रहे ना, उही बिना जात रहे। त हम सोचे रात होइ गए, त इही के नाते हम लौटा रहे घरे, त हम नाहीं जानत रहे गेहूं वहूं होबे। जब सरऊ तोहरे नाहीं दिखात है, हाँ। त का चला आवत है? अरे पगलई है का? अच्छा, कहाँ है भगैया, तै ना जानते? हम तोसे पूछत है, तै हमसे पूछत है। चल तब वो अपने अड्डा पे होए। हाँ, वो चल। बगैचा, चल। हाँ, चल, चल, चल। सोचत हन खाना न देही। हाँ, देख, राहे हम बहुत ये बैठे भाई, ये पिछवा तोरे। हाँ, अरे पिछवा, पिछवा। पुड़िया हेर के तुम खाई ले भाई। या देखा सरऊ, इतना अन्हियारे यहाँ आइ बैठा है पागल सारे। भले मारे, भले भैया, सबका सरवा जहाँ जगह हो चुके हैं, अन्हियारे लौकत। का कहे रे? हाँ? का कहे रे? हाँ? का कहे रे? हाँ? अरे हम नाहीं कहे, ऊ कहे से। हथवा तोड़ रे। अरे हम यार भगैया टंटनवा है। अच्छा, ऊ कहाँ गए सरवा? वहाँ बैठा पिछवा। ए, हाँ। अरे सारे काहे मारत है रे? तो तोके पहले ही बतावे चाहत रहा, सारे ना पनीर पूरी की व्यवस्था बाटे, तो पनीर पूरी हमें बताओ तो हम ना कुछ बोली, तो पनीर पूरी अरे सारे कहाँ गए रे टंटनवा, भगैया, टंटनवा कहाँ गए? क्या भाई, या सारे, बैठ सारे, एके समझा सारे के, इते सारे के हमेशा खाई के सूझा रहत है। हमार डंडवा भंडारा में चला एक बार तो बतावो चाहे ना, भंडारा में अगर पूरी सब्जी की व्यवस्था हो, तो एक काम करे भैया जाने, पूरी सब्जी चले, और ओकरे साथे पनीर अगर रहा तो और अच्छा लागत यार। समझौते सारे कहाँ, ये देखत का का बोलत, तई समझौते एके कम से कम। एक त आन्हर और सरवा बहिर हो, का समझाई ओके? एके मत लिया चले भैया, ये बहुत खास सार। ये दोनों हथवा बटोर बटोर के साला खात हैं। सारे नहीं ते, तुम्हारी सरऊ का हमेशा खाई ले। हमरे हथवा कहाँ बाटे जौन खाबे यार? ते सरऊ तू तो एकरे भरोसे हमेशा रहत है ना, बहिरा कहबा कि बहिरा हमार गाँड़ो धोआत, हम करत है। सारे इतना समझदार बनत है, सरऊ कहे गाय हम मशीनी में लगाई के आपन हथवा ही बाल देन, पागल सारे नहीं। देख भाई, तुरंत चंदा लगाओ, लेकिन हम एको रुपये चंदा लगाई ना, अगर समोसा मंगाओ ये के सारे देख समझाइल नहीं तो तू सब मंगाए के भाई खा जा, जाना। ये एक कहते तई समझाइल अरे हम ना पैसा, हम पैसा ना दे, हमारे पास पैसा ना है। चला आओ, चलिए, हाँ भाई। हमरे पास पैसा ना हो भाई, हम ना दे, हम चंदा वंदा ना दे पाओ, बताते हैं। तू ऐसे सारे के देखा तो एके समझाओ रे, समझाओ। तो दुइये समोसा दिया, जे ना दे, दुइये समोसा दिया। तो कहाँ है सारे? ये तोर मूड़ है ना? हाँ। करे, कवन हई? हाँ, वह भगैया है। भगैया तो सारे नहीं ते। अरे तो है हमेशा खाए बिना चाहे, पागल सारे नहीं ते। एक तो पैसा ना है, दूसरे वो देखा तो पूरा अन्हियार हो जात है, हमेशा अन्हियार ही रहत है सरवा। तीन समोसा देवत, पता है सब मार के का बोला था, तीन समोसा देखो, तीन समोसा दे। अरे, हमें और अच्छा लागे। ते भगैया है? ए, टंटन है। अच्छा, तोर हाथ ना हो ना? हाँ, हाँ। कहाँ हम मैं तीन समोसा देवत और अच्छा लागे। तो आई सारे हमेशा समोसा, समोसा बात कर रहा था, पैसा कहाँ? पैसा, पैसा। एके बताओ रे, पैसा, हाँ, पैसा। पैसा, पैसा, हाँ, बताओ, रुपया, पैसा, पैसा। रुपया, रुपया, पैसा। कहाँ से आए? कहाँ से, कहाँ से आए? कहाँ से? पैसा हाँ, तो तोहने पैसा मिलाओ, हमें का पैसा देखे? हम तो कब्बे से कहते ही है कि तोहने पैसा मिलाओ, हम पैसा हमरे ना हो, पैसा तो कहते ही। दुई समोसा दे दिए, दुई समोसा ज्यादा जिन दिए बस। एक काम करते रे, हाउ तरई निकला हो का? ए सारे, उ सूर्य भगवान है, सरऊ जो तो तरई दिखाता। अच्छा, हाँ, हम सोची तरई निकला है। अच्छा, ये बता पहले, कुछ जुगाड़ कर, तोहरे पास होए पैसा सारे। हमरे ससुर जब हथवे नहीं आए, कहाँ भंडारा हो भैया? कहाँ ये भंडारा सारे हो? कहाँ तक समझाए ले, अब हमरे गुस्सा आ गया। भंडारा का पूरी सब्जी और दाल चावल एक नंबर का लागत भैया। ए, रुक, चुप रहो, चुप, चुप कहा थे, ऐसे चुप रहे ना, चुप रहे। हाँ, चुप रहे। अभी कहा थे ना, हाँ। एक काम करते सारे, कतौ से चोरी फोरी करवाते, इस सारे के बहिरे सुनात ना है। सार पकड़ाई जाए, चली जाने, चलते कतौ चोरी वोरी कई के लइके होते, हम तोर सपोर्ट करी, एके सारे लिया चल। लेकिन हमरे हथवा ना आए। ओह नो! अरे तो सारे ई हौ ना, हम्मे खाली पकड़ाई दे, त आपन हाथ ना आई, ये कुछ पकड़ाई दे, हम तोर पीछे पीछे भागब, ई सार बहिर हो, सुन ना पाई, ये पकड़ाए अगर पकड़ाए तो। हाँ, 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 भौजी क्या हाथ छेड़ी के छोड़ ले। कहाँ है? आई, आई, दुअरवा, दुअरवा। कौनी ओर चली सारे, बताइबे तब चली। हमरे पीछे पीछे चलबे ने। हाँ, चल, चल, हाँ, चल, चल। चल। अच्छा, हम समझ गए, मतलब हमें चिल्लाए के बा। ई का चिल्लाई करे? सारे चल, चल आओ। चल, चल, चल। अंडरवा खाई ना। अरे सरवा, ई त कहाँ गए एकर मुँह रे? ए, सारे नहीं ते भंडारा खाए। चल बतावत है, आओ। ए, तै कहाँ गए सारे? हाँ, हाँ। तै आगे, आगे लिया के चल ना। हाँ, आओ, आओ। आओ, चल। देख भैया, चलत, चलत पूरी हमनी खावे के रहे। अरे सरवा, ई ते कहाँ? ये, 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 ये। अरे सारे। निचवा सारे, निचवा बसवा का। और नीचे, और नीचे, और नीचे। का हौ? हाँ, हाँ। यही है? ये तो पड़वा है। अगर हम जाबै तो दुई पूरी चोराइ के लेके आइब, साँझ भरे खाए के। आउ एकरे बाद टनटनवा तै कहाँ है? भगैया? भगैया वही हो रही है। ई हौ? हाँ। यही है ना? पूरी। अरे सारे, पूरी ना आई सारे। हे के, कहाँ हौ? यही हो रे? हाँ, तो वही कहा था, सब्जी पूरी खाबो करबो, मतलब ले ताप अरे करा। सारे, चोरी करे हमने आई, हे, ई उठाओ, लेके चल, ऐसे उठाओ ना। उठाओ तेजी से और लेके चल दे एकदम ना। चलाओ, आओ, धर, धर, धर। एका कहाँ ले जाबे? इहू पूरी खियोबे का? हाँ, सारे लेके चली, बेच के सारे पैसा लेवा जाए। का, अच्छा, हाँ, मनई बोलवाओ, चलवाओ भी दे, ठीक। अरे भैया, गाँव वाले आवा हो, ये पड़वा बीमार बाटे, एका उठाई ले। ए भैया, गाँव वाले, ए पड़वा बीमार बाबा, उठाई ले भैया, एका उठाई ले। ए पड़वा उठवाई ले भैया। ए, अरे भौजी, दौड़ी आवा हो, ए पड़वा उठवाई ले, पड़वा उठवाई ले। पड़वा बीमार देखा, उठवावा एका। ए कहाँ गए सारे चोबरा रे? ए आइ गए ने भौजी, भौजी आए हैं सब। कैसा अन्हरा बहिरा देखा। अरे। चोर आइ गए हैं। अरे सारे टनटनवा चल ले, आओ चल, भाग चल, भाग चल, चल। कैसन मोटाई गए इतना रे? पकड़ा हो, पकड़ा जाता है। आई, के है? पकड़ा, पकड़ा जल्दी। के है? अरे वाह, चाची के है? चाची जी, मार के। अनहर, अनहर हो गए हमार। ए, बंद, आओ, चल ले, भाग, चल, चल ले। पकड़े का थे भौजी? हाँ, पकड़ा, पकड़ा, ला। पकड़ा। अरे सरवा, हे रे सारे, कहाँ गए रे? अरे टनटनवा कहाँ गए रे? भगैया। अरे, और भगैया पकड़े तो का? अरे सारे, छोड़ रे। ए टनटनवा, यहाँ, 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 हाँ, बोल, बोल, बोल। ये क्या सब ई के हौ रे? कैसन तू सब पड़वा चोरावे? अरे का हम देखा, एमे सबसे ज्यादा समझदार हम ही है। तबे पड़वा पड़वा चोरावे हमसे ना आए रे, छेड़ चोरावे दुकान से, पड़वा चोरावे। तोहन सब तो चिल्लाना तबे ना आए हैं। हाँ, तो भंडारा पूरी खाए चल जाए ना। ई त सरवा खाए, खाए त छोड़ पहिले, खाए चल थे, खाए, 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 अच्छा, खाए। निहुरावे के बा? अरे, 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 निहुरावे के बा? सरवा, छोड़, अरे। मारो, मारो। एनहु के, एनहु के। ए, ए, इहू के, इहू के, इहू के। ए, लड़का गंजी वाले के मारा, ये रहा। अरे, हाँ? अरे, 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 सरवा टंटनवा अकेलवे भंडारा खाए, तो रुक रे, हमहू भंडारा खाए चला। अरे, रुक रे। पहले हम बताते, रुक जा। ए, चाची, रुक जा। रुका, चाची, सुना, पहले हमार बतिया सुना। सुना, सुना, हम बतावत है। अरे, सुन ला हमार बतिया। पहले सुना, पड़वा हम चोरावे ना आए रहे, ई बेहोश रहा तबे एके हम कहे खड़ा कइ दे जानू, चोरावत ना रहे, सही बताई तोहे जानू। और तई थोड़ा एक मिनट। हम कोई पानी ना कैसे रहे, खात ए दीदी, एन तो आन्हर है, इनका कैसे देखात रहा? अरे उहे ओन्हने आन कहन कि पड़वा बेहोश हो गए, एके उठाए के का खड़ा कइ दे, खड़ा करत रहे जानू। नहीं, रुक जा एक मिनट, थोड़ा हम बताते, थोड़ा छोड़ा। ए, पेड़वा में लाड़ी के करे कुछ होई का? जा पानी लेके आवा ना, लेके आवा, मुँह में लाड़ी के। अरे राम रे। जल्दी से लेके आवा। पानी कहाँ से?